अरे, घर में कोई है? बाहर निकलो। अरे सुनिए, कोई है? काव है साहेब, का काम है? अरे एक बात बताओ, जब तुम्हारा अकाउंट बंद है, हाँ, खाता बंद है, क्यों पैसा जमा करके चले आते हो? हाँ, बताइए। ये पकड़ो अपना 5000 रुपया। खाता? रुपया? अरे हाँ यार, रुपया जमा करके चले आए और शाम को मैं क्या किया, जब अकाउंट में डालने लगा तो पता चला अकाउंट ही बंद है, वो पैसा ही नहीं ले रहा है अकाउंट। हाँ, तो हम तुम्हारा रुपया लेकर क्या करेंगे? पकड़ो इसको। अरे बाप रे, हम तो एक्कौ रुपया जमा ही नहीं करे, एक्कौ नवा कमाई हइये नहीं बा। आ जब देते यहाँ ते ले में का जात बा? चलो बनवारी लइ लेव, खर्चौ नहीं रहा ना, रुपया चल गया, लक्ष्मी आए बा, मुहारे पे नहिकारो मत। हाँ। अरे, इतना सोच क्यों रहे हो? पकड़ो अपना पैसा। आइंदा ध्यान रहे, हाँ? हाँ, खाता चालू हो जाए तो भी पैसा डालने का। पकड़ो इसको यार, हमारा जीव छूटे। अरे साहेब, भुलाई गेन। कल्हिया ना हमहिन लइकवा के भेजे रहे। हाँ, हम कहे जा जमा कइ दे पैसवा, घरे दुआरे रहे, चोरी चकारी होइ जात। जाना था आजकल चोरी चकारी केतना बढ़ गई बाटे। तो हम कहे लइ जा बैंकवा में डाल दे। आ खतवा खोलवाए रहे साहेब, वो भुलाई गए, बहुत दिन होइ गया रहा, यहाँ से बंद होइ गया रहा। का किसान मनई, यही पैसा वैसा तो उतना होत नहीं, अब का करी? देखिए, ऐसा गलती दोबारा मत कीजिएगा, समझे? हाँ, तुमको पता ही नहीं है कि तुम्हारा अकाउंट बंद हो गया है। हाँ, एक काम कीजिए, 500 रुपया, आधार कार्ड, पैन कार्ड, हाँ, का जेरोक्स लेके। जेरोक्स का होता साहेब? अरे यार, फोटो कॉपी दोनों का लेके उसमें साइन कर देना, अकाउंट नंबर लिख देना, मोबाइल नंबर लिख देना। हाँ, बैंक के सामने जन सेवा केंद्र जो है, उसमें दे देना और वो 500 रुपया तुम्हारे अकाउंट में चला जाएगा। फिर बाद में अपना निकालना चाहे जो मर्जी करना, ठीक है? और ये लो, साइन करो उसमें कि पैसा मिल गया है तुमको, ठीक है? ठीक है साहब, ले साइन कर दिया। हाँ, साइन कर दिया ना, हाँ, बराबर है, ठीक है। देखिए, आइंदा ध्यान देना, हाँ। ठीक है साहब, ठीक है। लेव बनवारी, लेव मिल गवा। अरे बाप रे, हम तो कौनो पैसा ही नहीं भेजे रहे जमा करे के, हाँ? लागत रही बैंक मैनेजरवा पगलाए गवा, मैनेजर नहीं कैशियर रहा ना। हाँ, जौन भी होए हमसे का लेना देना। चलो, मजा आई गवा। चलो भैया, होली का खर्चा पर्चा निकल गया, 5000 रुपया, न हींग लगे न फिटकिरी, हर्रई से काम। अरे भाई साहब, कोई है? क्या यार, रोज रोज गड़बड़ी कर देते हैं ये लोग। अरे सुनिए। अरे के है भैया, काहे चिल्लाता है? आवत ही, आवत ही भैया। अरे काम धाम बा तनी, गोरू बछरू के तनी कोर पानी करत ही, आवत ही, आवत ही। अरे यार जल्दी आओ, तुम्हारे चक्कर में हमको यहाँ दौड़ना पड़ता है रोज रोज, हैं? अच्छी बात है? हाँ साहब बोले, आज फिर आप पैसा ले आए हैं का? अरे पैसा लेने नहीं यार, देने आए हैं। हाँ, तुम्हारे पास कुछ अकल वकल है कि नहीं है? हाँ, कल फिर, अभी देखो, परसों ही दिया था, कल फिर आए, जमा करके चले गए। हाँ, क्या करना, क्या चाहते हो? हम नौकरी करें, ड्यूटी करें, हाँ, कि तुम्हारा पैसा ही देते रहेंगे? हाँ। अरे बाप रे। अरे यार, हम तो समझते थे कि तुम अच्छे आदमी हो, समझदार हो, हाँ? तुम तो एक नंबर के, गांव में क्या बोलते हैं वो, लंठ, लंठ हो एकदम एक नंबर के, हाँ? साहब, बतिया का है? यार, पहले ही बात बता दिया है, जब तुम्हारा अकाउंट बंद है तो बार बार उसमें पैसा क्यों डाल देते हो, हाँ? जब शाम को मैं पैसा अकाउंट में ट्रांसफर करने लगता हूँ तो लेता ही नहीं है, अकाउंट बंद है, हाँ? क्या किया जाए तुम्हारे साथ क्या किया जाए? अरे, अरे साहब, गलती होइ गई, अब गांव का किसान मनई है। अरे यार, किसान मनई तो और अच्छा होता है, हाँ? बताइए, और दिमागदार होता है। तुम इतने लंठ कैसे रह गए, हाँ? बताइए। ये पकड़ो पैसा, अब ये गलती मत करना। अरे ठीक है, ठीक है साहब, अब गलती ना होए साहब। ठीक है साहब, चली थे काम धाम। अरे, अरे, ऐसे कैसे चले जाओगे, हाँ? ये लो, पेपर पे पहले साइन करो, हाँ? इसमें लिखा है कि हाँ, हमको पैसा मिल गया है। हाँ साहब, लिख दिया। ऐसा है, अब ये गलती दो बार हो गया, तीसरी बार नहीं होना चाहिए, नहीं तो ये घर पे आपका पैसा पहुँचाने का चार्ज लगेगा। हाँ, समझ गए ना? वहाँ कस्टमर लाइन लगा के खड़े हुए हैं और मैं आपका दरवाजे तक आपका पैसा देने आ रहा हूँ, कोई अच्छी बात है? हाँ, 1 रुपया इधर उधर हो जाए ना तो तुम लोग क्या है, बैंक को अपने सर पे उठा लेते हो। हाँ, ठीक है, ठीक है साहब, क्षमा करें, जौन गलती होइ गई, अब ना होइ पाई। हाँ, ध्यान देना अगली बार से। 2 दिन से लगातार 5-5 हजार रुपया के जेब गरम होत बा। पता ही नहीं चलत बा केकर पैसा है यार, ई हमरे पास चला आवत बाटे, हैं? अब चाहे जेकर होए, मिलत बा और का। लेव बनवारी, हाँ, मिला जात बा, खाओ पियो मस्त रहो और क्या। का बताई यार, सुबेरवा से आज हियाँ कुर्सी लगाए के बैठा ही, अबे कैशियरवा अउबे नहीं भो, अउते ही होई, बस 5000 दे दे। अब हमरे खाता में जाए, केकरे खाता के पैसा है, हमसे का मतलब। रोज तो यार 10 बजे के बाद बैंकिया खुल जाए, जैसे वैसे आई जात रहन, 5000 दे और का साइन करवाए के चला जाए। बस एक साइन तो करेंगे, 5000 रुपया मिल जात है रोज, 10,000 मिल गया बा। बस ऐसे मिला जाए, बस बनवारी काम हो जाए। अरे वाह, मान गए, मान गए तुमको बनवारी लाल जी, मान गए, मान गए। आज यहाँ पे हमारा राह देख रहे हो बैठ के? अरे नहीं साहब, कौनो काम रहन, यही बरे एक मनई आवे वाला रहन, वही के जोहत रहे। क्या? अरे राह देखत रहे केहू के साहब। अरे यार, तुमको कितनी बार समझा दिए, तुम गलती पे गलती, गलती पे गलती, एकदम एक नंबर का चोंगे आदमी हो क्या, हाँ? कितनी बार समझाऊं, हाँ? हाँ, वहाँ कस्टमर लाइन लगा के खड़े हुए हैं, हाँ? एक तो वैसे ही छुट्टी पे लोग चले जाते हैं, अकेले कैसे पूरा बैंक को हैंडल करूँ, हाँ? दौड़ दौड़ तुम्हारे घर पे आता रहूँ क्या, हाँ? अरे साहब, का होई गया, कब से चिल्लाता है मुर्गा है, हाँ? का भा, गलती का भई? वो सब मैं कुछ नहीं जानता, फटाफट इसमें साइन करो, साइन करो। लागत बा 5000 रुपया मिली, पहले साइन ही कर दे, फिर देही तो ये। लो साहब, लो, होई गवा। हाँ साहेब, दस्तखत तो कइ दियो, साइन कइ दियो, हस्ताक्षर कइ दियो, हाँ, जवन कुछ। अब ई सब तो होई गवा। अब जवन गलती से पैसवा चल गयो रहो 5000, उ दे दियो। का कहो, पैसा देने आए हैं? कौन बोला तुमको कि हम पैसा देने आए हैं, हाँ? आज हम पैसा देने नहीं, लेने आए हैं। ले आए हो? वो कैसे साहेब? अभी बताते हैं। हम तुमसे 30,000 रुपया लेने आए हैं, हाँ। अरे, ई का कहता साहब, 30,000? अरे साहेब, 30,000 हम कब लिहा है? ए साहेब, ए, ई सब झूठ है, हाँ, हमका फंसावत हो, हाँ, हम 30,000 कर्जा लेबे ना भे कबहूँ। नहीं लियो, इस पेपर पढ़ो। मैं बनवारी लाल 30,000 बैंक से कर्जा ले रहा हूँ, अगर कर्जा ना चुका पाया तो बैंक वाला हमारे घर पर बुलडोजर चला देगा। ए साहेब, ए, ई तो बेईमानी है, सरासर बेईमानी है, गलत है। गलत वलत कुछ नहीं है, इसमें तुम्हारा साइन है, बाकायदा लिखा है, तुम पढ़ लिए हो। चलो फटाफट 30,000 रुपया कर्जा वापस करो, नहीं तो बुलडोजर हम फोन करके बुलवाते हैं। हाँ, सरकारी बैंक का पैसा खा नहीं सकते, सरकार का पैसा 1 रुपया कोई खा के भाग नहीं सकता। हाँ साहेब, ध्यान से देखें, ई हमार नहीं हो सकत, हमार नहीं हो सकत, गलती से कागज आई गवा है। अच्छा अच्छा, गलती से आ गया है। बनवारी लाल तुम्हारा ही नाम है? मुसद्दी लाल तुम्हारे पिताजी का नाम है? हाँ साहेब, हाँ। चंडालपुर गांव निवासी, हाँ, पोस्ट फूलपुर, जिला प्रयागराज, उत्तर प्रदेश। हाँ साहेब, हाँ। बताओ, सारा चीज यही है, हाँ? बताइए, दो गवाह भी है, कल्लू और सुखे। अरे बाप रे, इन सारे साइन कब कइ दिहन? अब एक काम करो, फटाफट हमारा लोन लेओ, हमारा क्या, सरकार का जो पैसा लियो, 30,000 देओ। हाँ, नहीं तो अभी फोन करते हैं, बुलडोजर आएगा। हाँ। अरे साहेब, ये गलत है। देखिए, गलत क्या है, क्या सही है, हमसे कोई मतलब नहीं है। हाँ, ये जो कागज है, ये गलत नहीं है, बस इसमें तुम्हारा साइन है। अरे बाप रे, 5000 के चक्कर में आँखी मूंद के साइन कर दिया, यह सबसे गलती हो गई। 10,000 दिहे रहन दुइ बार में और 20,000 ज्यादा वसूलत है, ये गलत है साहेब। गलत सही का फैसला कोर्ट करेगी। हाँ, पैसा देओ, नहीं बुलडोजर बुलाते हैं। सरकारी पैसा का सरकारी बुलडोजर। ये मत सोचो कि बुलडोजर चलने के बाद भी बच जाओगे। हाँ, वो का है साहेब? बुलडोजर घर तहस नहस करेगा, तुमको जेल में डालेगा। अब बुलडोजर का जो डीजल है, ड्राइवर का है, बुलडोजर का तेल मोबिल जो जलेगा ना, उसका खर्चा भी तुम जोड़ा जाएगा। ये बहुत नाइंसाफी है साहेब। पैसा देते हो कि फोन करूं? लावत ही साहेब, लावत ही। कर्जा लेते समय तो बहुत अच्छा लगता है, देते समय फट जाती है। ये साहेब, ये लें और हमार नाम काट पीट दें, हाँ, हर जगह से, समझे कि नहीं? बर्बाद हो गए, यही पैसा केहू के रखे रहे उधार। गो, गो, गो। हाँ, ठीक है, ठीक है, चलता हूँ। अरे बाप रे, गा, गा। भैया हरे बहिनी लोग नमस्कार, हम बनवारी और हम बैंक कैशियर। तो भैया हरे, तोहरे दुआरे घरे केहू आवे फ्री के पैसा दे तो लेहो जिन। हाँ, बिना देखे, बिना पढ़े लिखे कहूँ हस्ताक्षर, साइन, सिग्नेचर, दस्तखत जिन करो, नहीं भैया, ऐसे लोग फंसाई देथिन। भैया हरे, 2 रुपया, 4 रुपया, 1000, 500 के चक्कर में केहू से फंसो मत। हाँ, आजकल जालसाज बहुत घूमत हैं। अरे मैनेजर साहब, दालसाज नहीं यार, जालसाज। हाँ, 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 वही, वही। भैया हरे, होली आइ गए बा, अब रंग बदले वाले बहुत अइहीं। रंग बदलने वाले से बचे, रंगों से नहीं।